एक काम करा। सारे खटियो उल्ट दे। उल्ट दे सारे के। उल्ट दे सारे खटियो। ए आओ। अरे भैया, बहुत जड़ात बा हो। हाँ, जड़ात तो बात है। अरे, कुछ चैला वैला धरे होते। अरे, क्या बा राजू, धरे है। हटाओ तो। अरे, राजू का हमार डब्बो गिराई दिया। का ई करत है? भला भानी राजू नहीं कि हमार पनियो गिराई दिया। अरे राजू, तो पनिया जरत बा। अरे, पनिया हमारा वो गरमाए है। ये तो कस पानी वानी खौलावत है? दरअसल वो जाबे झाड़े फिरे ना, तो पनिया गरमाए लेत है, जहिया ठंडिया न लागे, नहीं तो धोई न मिले पछवा। अरे राजू, जब इतना ठंडी लागत बा, नवै जाते, कौनो जरूरी बे? अरे तब का करी, खटिए कैले। हम तो जब ठंडी पड़े लागत ना, झाड़े जाबे ना करी। तो जवन खात है, उ जात कहाँ? ऐसे खावा करी, हजम होत है। ए राजू, कौन मशीन लगवाए है यार? और जवन का? हजम हो जावा करत है। ये जाए ठंडी पाला में। नहीं, हम तो ये पानी गरमाए के जाए, यही एकदम जरते जरत रख खाऊ। तब राजू, तनियो अड़ाई गे। अब वो है तो अड़ाई दे, अब खाई। दूसर गरमा ले, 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 ले। ले ले, भर लावा, दूसर गरमा। भाई, बहुत जड़ात बा, का करी यार? हम जानत ना रहे राजू। हाँ, नहीं बा, बचा थोड़ के। बा, बा? हाँ, बा, बढ़िया। हाँ, गरमाए ला, गरमाए ला। राजू, यस खौलत बा कि पानी गरमावत है, चाय बनावत है? नाही, पानी गरमावत है। सारो, का बताई। अच्छा, आवा, चला फिर, गरम होई बा, चलते हैं ना। चला। चला यार, तोहरो कहानी अजीबे बा। अरे राजू, पानी गरमाई के लई जाइत है के? हम तो कहित जेकरे तोहरे गाँव में चाहे जेकरे ठंडी लागत हुए, हाँ। यैसे पानी गरमाई के सौंचे तू घारे टहरी। ए, फिर क्या, चला। और का? पनिया ही धई दे, जा निपट जावा, हम ही बैठा है। ठीक बा। जा। अरे, ई तो राजू पनिया बड़ा बरफ बाटे, हम पनिया गरमाई के लइके चले हैं। ए सरवा का मालूम कैसे ठंडा होइ गया, जबकि एकदम गरम रहा है। केउ देखत ओखत त नाई ने। अब तो ढेलवा से काम चलाई। अब क्या हो, इतना बड़ा ढेला बा, काम तो हो ही जाए। ढेलवा से काम चलाई लियत है, कि देखे उखे है ही नाई ने। चलते हैं। अरे भाई, बहुत ठंडा बा भाई। ए भाई, इतना हाँ, बताओ। इतना ठंडी काहे परत बा? हमार बाप दो दिन से फ्रिजिया खोल के रखे रहा, तब हम जानते कहाँ ठंडी पड़त बा। तो काहे ना पाया बंद कइली? कहो। हाँ, और का? एकदम चूतिया है, हमसे पूछे ठंडी काहे पड़त बा? जैसे बर्फ लेके रगड़ से पूरा गाँव में गिरावत है, मार ठंडी ठंडी तुको देखात बा। अरे राजू, ठंडिया में गरमात काहे है? वैसे, वैसे तार बतिये बा राजू। पूछते तो है तोसे यार, बातें करब बेकार बा। जैसे हम फ्रिज खोले हई, हमें पता बाटे कि ठंडी पड़त बा, काहे पड़त बा। अरे राजू, तू गरमा जिन, तोसे बोलब बेकार बा यार। बोलब बेकार बा। और का? वैसे तार बतिये बा। बतिया बा ना, पढ़ान त नाई ने। का पढ़ाए? बतिया है। राजू देखत है, एकदम सनका है। का करत है? पढ़त रहे, मारे कुछ चौपट कर दिया। का पढ़त रहे है? तुमको ना पता, पढ़त रहे हम। काय पढ़त तू है, जानी हम। किताब पढ़त रहे और कॉपी पढ़त रहे, लिखत रहे, स्कूल जाइत है, तुमको ना पता बा? तू पढ़ऊ जात है? पढ़े का जात होबे, जाके दिन भर लफंगइन करत होबे, हमका पता बा। तो हो गया चूतिया काज नहीं कहाँ के। जब बोले ना, उल्टे बोलत लवंडा। का करे के लियाए रहा साथ में हरदम? अरे नाही रे, इनके साथे लियाए रे, साथी संगति मनई तू होए। का जनबे? पहले उनसे पूछा कितना नीक मनई है हम। देखाते है खूब नीक है तू। पूछा हुआ है। जब बोलबे, जहरे बोलबे। ना हमरे बिना वह जी पावे, ना उनके बिना हम जी पाई। पूछा। कहो। अरे दोनों जने सथवे रहित है के। कहूँ ठेल दे, मर मुराई जे छुट्टी मिल जाए। इनका? और का? इनसे पहले हमइन गिर जाए, उनका ठेल देता। अरे, तोरे दोनों पगले है। इतने में नहीं सरे खाए हो। हाँ। यहाँ 2-2 घंटा बैठ के नहाइत है। अरे, तू देखाते है भैया, हम तो ठंडी में ना नहाइत भाई। जय राजू, चूतिया है एकदम। 2 घंटा आधा आधा बाल्टी शैम्पू लाग जात नहाए हमरे। तुम्हें कुछ पता बा? दू दू बाल्टी साबुन रगड़ डारी थे, तुम्हें ठंडी लागत बे। इतना नहात है। और का? हम तो भैया ठंडी वंडी में नहाइत ना। किए रोज रोज नहाए? तब जान एकदम ले, मलिच्छे है तुम। जान ले, अक्टूबर से नहा बंद कर दीत है। क्या तो सबसे बात करे बेकार, हम चलते अपने घरे। चला हो, एक दिन बैठ सुना, एक दिन सुबेरे देखी जाए, कहो ठंडी में क्यों 2 घंटा नहाए? राजू नहीं के कुल झूठ बोलत है। अनजान राजू बड़ा, बहुत बड़ा झूठा है। एकदम झूठा होए। अच्छा, एक दिन चला देखी, ये कवन मॉडल 2 घंटवा नहात है, फुरे की झूठ है। अब देखे के बा इनका, एक दिन कहियो तलाशी जाए, कहियो मौके पहुँच जावा जाए। हाँ। तब वहीं देखी जाए कि कै घंटा नहात हैं। नहात हैं। पढ़े जात रोज सगड़े घूमत है, कहत है हम पढ़े जाइत, पढ़त है। अब हम तो राजू ठंडी में है, 8-8 महीना नाहीं नहाइत, हम तो नहा रहे, गोहूँ दावत रहे ना। हाँ। वही गोहूँ जब दाए के निमके ना है, थ्रेसरों के ऊपर से पानी बरसे लाग है। तब उहे नहान रहे हैं। तब उहे नहान रहे हैं। हमहू राजू वही अक्टूबरवा में गलती से पानी बरसे लाग, बदरी भर रही, वही थोड़ भीज गए। हाँ, हाँ, वो गलती से नहाए ले। देखी तो। का होता भैया, कहाँ गए? भाई नहात हैं भैया। नहात हैं? हाँ। आए क्या, कितना देर नहात? भैया भाई 2 घंटा नहाई हैं। 2 घंटा नहात है? हाँ, 2 घंटा पूजा करिए भाई। अरे तब तो राजू मौके पहुँचा है। मौके पहुँचा है, चला चला देखी। देखी लीन जाए कितना देर ये नहात है। कवन नहवाई नहात 2 घंटा ठंडिया में। हाँ, हाँ, हाँ। आवा देखी। चला। भैया, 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 ई तो करंट मारत बा। नहाई जल्दी जल्दी। भैया, आए ये कहा थे 2 घंटा नहाई थे। ऐ क्या बा, नहात हैं। पहले लखा मोड़े बोरिया डारे हैं। का हो? नहात है। कुल पानी तो बोरिया पे डारत है। और देह भीजे कहाँ, जड़ाए कहाँ से? अरे राजू, रोज नहाइत भैया, मेहनती आदमी है, देखत है। अरे 2 घंटा नहात है बोरिया ओढ़ के, वही बोरिया पानी डारत है। वो तो ऊपर से ओस न गिरे, ओकरे मारा लगाई। अच्छा। कुहरा पड़त रहा ना। राजू, हमहू तोहसे बड़ा गन्हौरा है। अरे, बहुत बड़ा गन्हौरा है। अरे, हम तो 6 महीना के बाद तनके कायदे से नहाइत है। हाँ। अब ये रोज नहात, बोरिया ओढ़ के नहात है, हाँ, पानी बोरिया बोरा ओढ़ के नहात, बतावा। अया चूतिया, कुहरा पड़त रहा है, अब ओस ओस न लागत, एकरे मारा बोरा ओढ़े रहे। अरे राम रे। अरे, उन्हें चला गए का? अरे, बहुत ठंडी लागत बा सारन के। उन्हें चक्कर में काँपनी पकड़ ली। जा, जा, उन्हें बरो ओढ़ी थी। नहीं, मर गया भाई। बस, कपड़ा पहन ले, कपड़ा पहन ले। अरे, हाय, हाय। अरे, उन्हें चक्कर में मर गए, आज का बताई। कितना जड़ात बा। देखत है भैया। अरे, का बताई, ये अबहीं तक परा है। सुखीराम, ए सुखीराम, देखत है, कही है, हम एकदम 6 बजे उठी थी। हे शंकर भगवान, हे प्रभु, हे गौरा पार्वती, हमका रजइया में से उठे के शक्ति नहीं द्या। अरे केतना जड़ात बा, हम कैसे उठी? अरे, सारे शक्ति ना, ना रजाई में से निकरे का। बतावा, अब कहीं 6 बजे उठे जाई थे। वो कितनी बड़ी बड़ी डींग मारत हैं। हाँ, बड़का पहलवान बनत है के। हाँ, फूंके से पहाड़ उड़ावत हैं। हाँ, आए ले। अब देखा थे यार। उठा, उठा, उठा। ये। सुखीराम, ए सुखीराम, अरे हम सब बहुत दुखी है, रजइया में से उठ जा। ए सुखीराम। एक काम करा। सारे खटियो उल्ट दे। उल्ट दे सारे के। उल्ट दे सारे खटियो। ए आओ। कैसे हम गिर पड़े? के उल्टिस हो? हाँ? अखिया खोलबे तब देखाए कि टोपी लगाए के चिल्लात बतावा, है। कहा थे हम 5 बजे उठी थे के, अब 11 बजे तो अबहीं तक तू सोते है। यार, तोहरे सब कैसे हियाँ सुबेरवा सुबेरवा चला आया? हमें देखे तू आया नहात के, हमहू कहे देखी कितना सुबेरे तू उठत है। नाहीं भैया, उठ जाए भिनौखा में 4 बजे। ई तो ऐसे आज अस्किताई गए, सोवा रह गए। ई बतावा भाई, रतिया के मूते उते उठा था कि ही बिस्तरवे में मूत लेत है? राजू, आजकल इतना जड़ात बा भाई, हम मूते उते उठित नाहीं। अरे वही खटियो बैठ गया, मूते होए खटियो। अरे गंदा। नहीं, नहीं, बैठा वो खटियो राजू, हम गन्हौरा मनई थोरो है। हाँ, अरे, तब तू का करत एकदम है? महकात है भैया, तू खूब महकात है यार, तब इतना, हम जानते हैं। इतना बदबू मारत है, खूब बढ़िया महकात है। हम जानते हैं। हाँ। पम्पस पहिर सोई, पम्पस पहिर। अबे चूतिया, लड़के पहिरे पम्पस। अरे तो जड़ात है, हम मूते के मारा वही पहिर सोई जाइत है, उठित उठित ना है। मतलब पैंटो में मूतत है। और कहीं पम्पसवा में कई लेइत है। अरे बा चूतिया सारे। सुना, एक दाएं कई लेइत है, 2-4 घंटा करीत ना, तब तक वो गरमाए के सुखान रहत, फिर वही में कई लेइत है। अच्छा। हाँ। तू? ये हम? तू उठा थे हो रतिया मुतई उतई कि नाहीं? राती में हम नाहीं उठी थे के, हमरे पास बहुत बढ़िया आइडिया बा। ऊ का? लगा दो ठी नाथ सोवाए रही थे के। अच्छा। जब हमरे लागत है के, हाँ। तो कह दे तो वो एक ही नतियो जौन बड़का बाटे, ओका कह दे कि तई जे मूत गया बहरवा, तब तक हमार काम चल जात है। तहार संती? और का, हमार संती। कहो। हाँ, और ओकरे बाद जब फिर लागत है ना, हाँ। तो छोटके के उठाई देत है। जय हमार संती मूत। जय हमार संती मूती, और सबेरवा संती कुल मूत दियत है। तो हम फिर 8 बजे तक मूते जाए के नाहीं रहत तू है। हो, तू उठत है कि नाहीं? तोहरे सबके बेकार बा। इनका नीक बा। एनहु हम सुन तो ले। राजू, वही पक्का अपने कमरवा में सोइत है। हैं। तो वही में इतना मोट सुराख करवाए है। इतना मोट? हाँ। हाँ। तो वही में पाइप लगवाए है। छेद के, तब पाइपिया का होए? पाइपिया तलवा में जौन गिरत बा देखे है? हाँ। बस वही बिस्तरे पर से बस लगाए, बस ताले में गिराए तुरंत मूत। वही पाइपिया मूता था, तलवा में गिरत है। और का? यार, तब वहीं कहीं एक दिन जात रहे ना, हाँ। पनिया खर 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 गिरत रहा है। हाँ। अब भाई एकदम भाफ निकरत रहा ओमे तो से। गरम गरम देबे करे थे। तेठे कुकुर पियत रहा है। हाँ। हम कहे लागत ई गरमाए के पनिया के अड़ाए बा, लावा जात रहे हाथ होथ धोई ले। हाँ। बहुत साफ पनिया गिरत रहा। साफ और गिरबे करे, साफ फिल्टर गिरबे के है ना। करत है के। हाँ, तो हाथ होथ धोए, हमका बड़ा गरम पनिया लाग, मतलब अच्छा लाग गरम गरम, राज मुँहो उहो धोए। बस, ससुर नहीं के। गंधौरा है। मुँह तेस धोए जात है के। अरे मालूम ना रहा ना। हाँ, अरे मालूम ना रहा तो अब तो मालूम होत बा। ननखार तो ना रहा। कुछ हाँ, ननखराही, ननखराही, ओठो, ओठो लागत रहा। चला, चल जाए, हैं गंधौरा। हे भगवान, अरे इतना बड़ा भगत मनई साधु संत मारे बेधरम कई दे हैं। ओहो, जा, बहुत बड़ी गलती होई है। राम, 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 सीताराम, सीताराम, राम, राम, राम। अरे भैया। जब देखे के होई कॉमेडी, तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।